ए कलुआ रे, जल्दी से सास का ठेलिया बढ़ाव, जल्दी पहुँचू, कुब्यारा हुई गई है। एक तो मेहरियन का स्यालक ब्यालक नहीं बनता, तैयारे नहीं होतिया। काहे रे कलुआ, बुआ नहीं तोर आई है का? अरे फूफा, तुम्हें जा का कम हरबरी है, बुआ में ज्यादा दिमाग लगाए हो। बुआ कहत नहीं रही है कि मैं सूट धोइहों, फिर वही पहिनी, फिर वो आई का तो वहीं मिल जाई, बिटिया लड़का वालेन ठाए, बिटिया के लगे अबे होई। आई सुन्या सविता, मुही राम दे के लाथे केत्ती ब्यारा पहुँचो, मुही तो बहुत भूखा लागी, लारी तारी जी होन जात है। आई हाँ गुलबिया जिज्जी, महू का लागत है राम दे के केत्ती ब्यारा पहुँचो, पर ई महारानिया दही जोर, ई ठेलिया नहीं आगे बढ़वतिया, नहीं पता का करती, का नहीं करतिया। मोर तो जीवा लारी तारी, मैं तो काल्हो नहीं खाया हूँ। मैं सोचत रही हूँ कि जाके लगन मा, तो ऐसे हल्का से खिचड़ी खा लीन रही हूँ कि पेट ओट न गड़बड़ हुई जा। हम राम दे के जइहों, पहुँचिहों, पेलन पेल पहले खाई में बच जइहों। आई सविता फिर का कहती हो तुम? राम दे के मुही तो लालच लागत है, ठेलिया में इतनी मिठाई उठाई दही जरी धरी है। भाई दही चारन के नास हो जा, मैं कहूँ गारी दियो, न दुनिया के अम्मा सुन ना ले, ये ठत्तारे ठाड़ी। राम दे के एको ना बे मैं सोचो, घर से चली आ रही हूँ कि शायद नाश्ता वास्ता तो करा के विदा करबे करिहें, लगन चढ़ावे जाई थे। लगनहान का तो पहले तो ऐसे नाश्ता वास्ता मड़े दे दे। या इतनी सफेदिन चोजिन कि एक दरकी न दे दीस अपने ननंद का, न कहिस कि दई द्या भला, ई आई है कि नहीं आई है। राम दई के मैं का बताऊं, तो मोर जीभ लहरी तहरी होत ही, आ पेट मा बड़े बड़े हाथी ऐसे कूदत ही, भट भट पेट बोलत है। आई दैया कलुआ की अम्मा, सुने सुने सब चले जइबे, गाना वाना थोई गावा, बिटिया लड़का वालेन के दुआरे आ जाई थे, हम बिटिया वाले आहिन। आई नथुनिया की अम्मा, तुमहू हद कइ दिन हो, इतना बड़ा डीजे भर भंडा गावत बजावत जात है, तो अब हमार कामे नहीं है। अब हमरे चिल्लाने का हुई, गरो हुआ हुई जाई, पर जाई तो सुना बोलबो का तरस जइबे। आई जाए लड़का के लगन चढ़े ताए तुम गा दीन हा, जल्दी से सर्दे चला, कुब्यारा हुई गई है। हाँ, 2-3 दिन से हर बार राम दे के मैं थकी लाग ही, काम किन्हे किन्हे जिउलत गा है। ए, सास का है, कलुआ भुर्रा, वो डीजे वाले का कहि दे कि बढ़ाव, यहीं ठे ना जमा ठार रहा है, पूरा यहीं ठे चौराहे रोके है, हैं? वो जल्दी से बढ़ा के चला गाड़ी, होइन उन्हें इंतजार करत हुइहें लड़का वाले। ऐसा है दादा कि तहीं आगे जाके उनके दुआरे बैठ जा जाके, तो मड़ई सोची कि ये लगनहन हुआ, यही हन क्या लड़का वाले क्या रहा, तो स्वागत पानी हमाते कीन्हे, जा सर दे निकर। सास मोरी कहे, जहर न बताए, नहीं तन लात मारो थे चित्त गाड़ जइहे डीजे में, घुस जइहे तारे, तो पता न लागी। तै बाबा हवाला, ज्यादा रंगबाजी न बताए, लगन में लेवाया जात है तो बारात में न लोहा जात है। भला, इन तन के हम लगन रोजा देखी थे, रोजा जाई थे। ससुर, एक ठे छुतिया नूने का तो पूछे नहीं, यही दुआरे 3 घंटा से बैठ रहे हैं। कहा थे मैं इतनी लगन लेके जात हूँ। सास का भुर्रा ते चुप्पा रहो, अब सब गुड़ खा के माटी ना करे दे। हाँ, कि सब खीरा खा के नेरचा मा करू कर दे। अब जाई थे सास का खा की ब्यारा बिल्कुल जुमुकिया ते लड़ाई मचा देस भड़फोर, तो जहाँ कुछ चाय नाश्ता मिलत होए तो न मिलत होए, हम ससुर खाए नहीं आए हैं। आई गुलबिया हरा आवा जल्दी से हीठ आवा, तुम तो बड़ी लगे लगे बैठ ठाड़ी हो जॉइंट में। आई पहिले ओंघे थका गई हूँ इतना काम करे करे, आ मैं कहूँ सब तैयारी आ हुई गए, आ दौड़त दौड़त तैयारी बनाहिन, धोतियो नहीं पहने, वही धोती पहन के चले आहिन। अरे मैं तो भैया आगे ठेलिया में धर दीन हूँ अपन अटैची, तो होइन बिटिया वाले ठाम बदल ले हूँ, सर्दे होइगा। आई मोई दैया जीजी, तुम कठा धोतिया ले आता हो तो बदल लइहा। आई मुही इतना टाइम नहीं रहा कि कठा में लाऊं, पूरी अटैची अपन बक्सा ले आई हूँ, मेकअप बक्सा ले आता हूँ, और पूरी धोती ले आता हूँ। आई मोई दैया, एक ठो फिर महू का दई दीन है तो महू पहिन लाई हूँ। आई मैं तो भैया उल्टा पल्ला वाली साड़ी आ लाई हूँ पहिने का बनारसी टाइप, त सीधा पल्लू से पहिनत या, तू सीधा पल्लू से न पहिनत बनी है। आई जीजी फिर मुही दई दीन है तो मैं पहिन लाई हूँ, मैं नीक लगी हूँ, तो हमारे देखी चार जने। अरे काकी हरा, हीरोइन मई ना बना। हाँ, तुम्हें नहीं कोऊ द्याखे का अब? हाँ, कि तुम जितना सजती हो बुढ़ंचनी, कि तुम्हें कोऊ द्याखे का हवे? हाँ, मड़ई में नई नई बिटियन का द्याखत है, तुम्हें ना कोऊ देखी, चाहे जौन तना पहिने रहा। पया हाँ, बुर्रा, इन तना बूढ़ी मेहरिया सजती हैं, इन तना सजती हैं, जन इन्हें कोऊ द्याखही का है? अने बल्कि द्याखत कौन है? सारो मन सौनो हो जौन, वह नहीं द्याखत, दूसरेन का द्याखत रहत है। आय फिट्टा इन्हें झरिया ही, जो बूढ़ी बूढ़ी रहती हैं, लहंगा चुनरी पहिनती बुढ़ाती दा, चाहे अपने काजे में ना पहिने का पाइन हो, पर अब लहंगा चुनरी, बड़ी बड़ी बेसर ई पहिनती, मान ले दुलहिन फेल हुई जाए, इन तना सजती कि हमें देख, जयमाला में देखिए ना अबे। ए यार कलुआ दादू, त पहिले अम्मा का दे, का घरे देख जेठनिया, बहरे देख पड़ोसिन, तोर अम्मा तो इन तन हीरोइनी फेल ही, इन तन सजती, हाँ, त दूसरे का बहू बतात हा। चला, से, बढ़े गाड़ी, बढ़े, चल, चल जल्दी। भैया बहिनी हरा, हम लगन चढ़ावे आ जाई थे लड़का बालेन ठाए। अब पूरा वीडियो देख्या, यदि वीडियो नीक लागे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा। अरे देखती हौ सविता, कौन तना डेराती हैं बिटिया बालिन के। आई मेहरिया, कौन तना घुसी में बरोटी में बैठी हैं, हम भरा बखरी में ऐठा बैठी हैं। आई जिज्जी, अब उल्टा जमाना हुई गा है मड़ई, बिटियन बालिन का डेरा लाग है, अब स्वागत करे लाग है। पहिले के जमाने में लड़का वाले डेरात नहीं रहे आए, अब लड़का वाले बहुत डेरात ही। हाँ, चढ़ा लगन वगन चढ़ी, खाए पी लंबे तानी। आई देखती नहीं हौ बफे सिस्टम में, लागत ही देहाती मग्घा, खाए चलाए देती कौन तना गोहार के तमई के धरे प्लेटन में। हाँ, जिधर जही जा रहे हमहीं का पहिले देखावत ही का? अरे नहीं जिज्जी, हम बिटिया वाले आही ना, अलग से सिस्टम हमार का तो होई ताया नहीं कहीं आवे खा पे का। आई तुम्हें खाखो खाया ना खाखो ना खाया, बफे सिस्टम में को नहीं कहता खा पे का, चाहे खाया चाहे उपास चाहे जाए भैया, मैं तो जाती हूँ खाए। आई तुम्हें देवी आ जा दहिजरनिन का, कहा 1 घंटा से मुकमुका मुकमुका बताए चलाए देती हूँ, मोर समझाने के बुराई तुम। आई नथुनिया की अम्मा, तुम बेजा ना माना, हम या देखी थी कि कितना सिस्टम अच्छा हवे हन का। आई कलुआ की अम्मा, तुम एक ठा बन्ना बन्नी कुछ गा जा, लड़का के लगन चढ़त ही, आ नहीं चुगलखुन्निया दिन भर बुराई बताती हैं, नहीं अघाती हैं, उन्हों बुराई बताती हैं। आया सब मेहरिये आ चुगलखोरी रहती हैं, बेचारे देख लिया, इतने मनसवा बैठी, कोनो उनका मुँह नहीं चलता पे मेहरिया, चाहे राई राई काने में घुस घुस बताए, पर उन बताई हैं जरूर। चलो, चलो, लगन चढ़ावा जल्दी से सिस्टम, फिर खाना पीना का इंतजाम हो, हम दो कने के फूफा आहिन। यार भुर्रा, महू ना दूसर लगन चढ़वा ले, ससुआ मेहरिया एको ढंग के नहीं है, मई के हेमा बनी रहती, तो का मतलब बियाह का? बा या दर की लगन चढ़ जाए, सीधे अम्मा से कहियो कि माँ दूसर बियाह करा दे। हाँ यार भाई, सही है, काज करा ले वहाँ दूसर तहूँ। हाँ, हाँ, मैं गौती हूँ गवाया, लगन चढ़े लागब। हाँ जिज्जी, सही है, बन्ना उन्ना गावा जल्दी से। जुगे जुगे जिए हरियाला, बन्ना लाले पगड़िया वाला। जुगे जुगे जिए हरियाला, बन्ना लाले पगड़िया वाला। तेरे माथे पे चंदन का टीका, तेरे माथे पे चंदन का टीका, गले फूलों की सोहे माला, बन्ना पीली पगड़िया वाला, बन्ना लाले पगड़िया वाला। तेरा मुखड़ा है गोरा गोरा, तेरा मुखड़ा है गोरा गोरा, मुखड़े पे तिल है काला, मुखड़े पे तिल है काला, बन्ना पीली पगड़िया वाला, बन्ना लाले पगड़िया वाला। बन्ना चढ़ के घोड़ी आया, बन्ना चला है घोड़ी चढ़ के, बन्ने का भेष निराला, बन्ना लाले पगड़िया वाला, बन्ना लाले पगड़िया वाला। तेरी आँखों में बन्नी बसी है, तेरी आँखों में बन्नी बसी है, ए बन्नी ने जादू डाला, बन्नी ने जादू डाला, बन्ना लाले पगड़िया वाला, बन्ना लाले पगड़िया वाला। घरे आंगन में बाजे बधाई, घरे द्वारे में बाजे बधाई, ई खुशियों ने डेरा डाला, खुशियों ने डेरा डाला, ना पीली पगड़िया वाला, बन्ना लाले पगड़िया वाला। जुगे जुगे जिए हरियाला, जुगे जुगे जिए हरियाला, बन्ना लाले पगड़िया वाला, बन्ना लाले पगड़िया वाला। आई गुहार जिज्जी, तुम तो बहुत नीक गा दिनो पे अब गाया ना ऐसे कि अब हम भूखा लागी। हाँ, हम बताए देती हैं। हाँ, सही है, कहती सब तो महू का भूख लागी, ये ढोलकी बजाए गाए। चला, चला, चली। भैया बहनियारा, अब भुखाए आई ही मेहरिया, इनका मन नहीं चलता गाँव में बजाओं का। अब अगले वाले वीडियो ना देखे खोना खाए वाला, लई लई प्लेटे धई धई जइहें, तो कमेंट में जरूर तुम बताया मुहिका।